देखा, इतना टाइम होइ गया, लेकिन अबहीं तक आए नाई ही कि चली देखे ललका जिंदी हिन कि नाई। लागत है अब हमहीं चले परी देखे ये बूढ़ा कहिया। हम सोचे रहन कि खाना पानी लइके आवत होइहैं, और चली खेतवा में हम कमावा कइ ली, लेकिन इनके इतना नाई मिल जाता है, घरे बैठी ही। अरे हमार दादा, हमार बुढ़िया मर तो नाई गए? अम्मा, ई कवन मेर सूते हो? अम्मा, अरे तोहार ई कवन मेर क सुताई भय? बताओ, ऐसे सूता ही जैसे लागत है कि मर गई हो। अब कहूँ अगर हमरे ऐसे सूता गए हो तो माई के जियब दुश्वार करे रहती हो। अपना देखो कैसे सूती हो, जैसे भगवान के यहाँ चली गई बाटी। अब बोलावे पे बोलते नहीं बाटी, इहो मेर सूता जाता है। देखो ये निकलीला, का सोचा जात रहा खेते वहीं हमें लोग कि अब खाना पानी लेके आवत होइहैं, लेकिन अब देखो हमें लागत है कि ये नहीं के बुला के ले चले परी खाना पानी खवावे की आवे। अम्मा, ये अम्मा, चल के खाना खा लियो, नहीं तो अब दोबारा ना आई बुलावे, जानी कि नहीं? हाँ, इन्हें और पर से बुलावे खाए खाती, ये घर ही रह के नहीं खाए पी पावत बाटी, दिन भर खाली सूते के मिल जात है, ये नहीं सोचती कि चली कम काम वाम कर लिया करी, दहिया हमार फुर्त रहा करे। अरे ललका हो, तू कवन मेर बुलाए के आहिउ? अबहीं नहीं आई, हमें इतना जोर से भूख लाग बाटे कि अब का बताई तुमसे। कवन मेर बुलाए के आई हो तू? उठबे नहीं कीस रहा का बुढ़िया? बुलाए तो हन बड़की जिज्जी, अब तू जाओ देखो, तू ही जाए बुला के लेके आओ, हम बुलाए नहीं उठी तो हम का करी हमने? उठते नहीं बाटी, कानी कवन मेर सूतत बाटी, अब तू ही जाए बुला के लाओ। अम्मा हो, ये अम्मा, तू चल के खनवा खाई लियो, नहीं तो अब्बे हमहू और ललका जाए के खाई लिया जाए खनवा ना, तो ई ना कही कि पतोहिया हमार पहिले खाई लियत बाटी, जानियो? नहीं जल्दी से चलो, सूती हो कानी कौन मेर, तुम्हें बुलावे आवत बा सब, और तू उठते नहीं हो। का हो रे मोटकी, तू रे हमें बार बार जगावे आवत हो, हैं? हमरा मुड़वा पे चिल्ला चिल्ला मार के मार जीव खा लियो एकदम से, भतार काटो बिटिया लोग। सपर सपर आवत ही बुलावे हमें तोहरे लोग। जाती ना जौन तोहन के करे बा जाउन कर वही अपन, का वही हमरे मुड़ा पार चिल्लात बाटी तोहरा सब। अरे हमार दादा, जा बूढ़ा टूढ़ा, हम तो तुम्हें जगावे आ रहे हैं कि चली जगाए लाई, खाना वाना खाए लियो, लेकिन तू हमरा ही ऊपर चिल्लाए लागी। अब तू खा चाहे मर जा, यही हमें कौनो फिकर नहीं बा तोहार, जानियो? यहाँ ऊपर से तुम्हें जगावे हैं, तू हमरा ही ऊपर भड़क गई। भौजी लोग तोहरे लोग चैन से सूते नहीं देती हो कि सूत जाई, और ऊपर से देखो आई हो धमकी दिए कि चलो खा लियो, नहीं तो हम नहीं जानित बा। जाओ खा तोहरे सब, खाओ आज, तब हम जानी। आज तो हम जाब नहीं खाना खाए, यही बैठी तो देखी तो तोहरे लोग काव काव करत बाटी यही घरा महिया। आज हम खाब नहीं और देखी तो तोहरे सब कैसे खात बाटी हो बगैर हमरे खाए। ये बूढ़ा टूढ़ा, तू खा चाहे ना खाओ, हम जाए के खा लिए और हम नहीं जानी थे। हमार फर्ज रहा तुमसे पूछब कि हम पूछ ली, और आज हम पूछा है, तू हमारे ऊपर चिल्ला लगी, अब खाओ चाहे यहीं उखड़ पड़ो तुरंत। तू परेशान किया राती भर में, इन्हें हमें कौन गलती रहा, तुम्हें आज बुला दिया हमरे सब तो, तू चिल्ला लगी हमें के ऊपर, तो ना सोचे चाहे कि चली खाए ली। आज तुम्हारे बहुत बातें आवत है, क्या सिखाए दी से का कि जाके अपने बुढ़िया से तू ऐसे बोलियो, लड़ियो हरदम? हमें क्यों नहीं सिखाई भाई? घर के मिलती हो, तब आए रहन पूछे, नहीं तो तुमसे भगवान ही पूछते कि तो तू ही जानती हो। तू बन जाओ घर के मालकिन, हमें नहीं कमाई दिए थे तोहरे मर्द लोग, तोहरे सबके दिए थे नहीं, आज तोहरे सब हमसे पूछे ना आई एक बात। तोहरे सबके अब मजा निकारब हम, काहे परेशानी तोहरे सब? सब जनी मिलके प्लान बना के तब हमरे लगे आवत हो। हमार मन जाने तोहरे सब, हमें एकदम पागल समझे हो, हैं? तू पागल ही दादा, तोहरे जैसन सास अगर चार ठो रहती ना, तो एक गाँव बेच के अकेले हजम कर लेती। और तू कहती कि हम पागल बाटी? अरे तोहरे होशियार हेरे जाबो दादा, तो जवारे में नहीं मिली। तू कम भूजती ही। हाँ, हमार माई लोग अपने आप को तोहरे से बहुत होशियार बनत हो, दोनों जनी। एक होई के हमसे एकदम पागल समझते हो। तो का तोहरे सब काहे परेशान हो? अबहीं तो शुरुआत है। देखो बाबू लोग, ये लोग के ऐसन एकदम प्लान बनाए हैं ये लोग कि मुँह चली जाती है एकदम सही हमरे, या तो मुँह नोच ली है। अब तोहरन के बहुत बर्दाश्त कइली है, अब ऐसे करब ठीक ना रही, ना तो बहुत कुछ कइ डारबो तोहरे लोग दादा, एकदम जीव जार दिए हो। ए बूढ़ा, खाओ चाहे ना खाओ, चाहे तुरंते मरी जाओ तू, हम अब नहीं आए तोहरे लगा। ई जवन चिल्ला थी चपर चपर तब है ना वैसा ही है, बहुत बर्दाश्त कइली, एकदम मारे ही जीव हमन के जार दिए हो तू। आइत बाय खाए लिए, खाए खोई ना, तो आए खाए लिए वही निकार कहिया, हमरे से जाइत खाए के कामे अपने, जानियो। बूढ़ा हुए भतार काटा, ये माई के एकदम नरक किहे रहत ही। जब इनसे खाना खाए के पूछे जा, तब ये ऐसे करत बाटी। अरे बुढ़िया कुढ़िया मरी नहीं जाती ही कि हमहू ललका राज करा जाती एकदम फैलारे से। अरे का बा बड़की जिज्जी, बूढ़ा टूढ़ा मरी गई है, जिंदा बाटी? तू तो एकदम दादा मारी के एकदम जैसे घरा उठाई ली मुड़वा पहिया। चुपाई मारो ललका, ऊ बड़ी हरहट सास मिली है हमरे लोग के। का बा बड़की जिज्जी, तुहूँ का कुछ कहिस है का? हमें लागत है तुहूँ का कुछ ज्यादा सुनाई दिहिस है, तब तू एकदम चिल्लात ही बुढ़िया के ऊपर। हमें का कहिए, हमें अगर मैं कुछ कहे होती तो वहीं हम उनके पटक के झोंटा उखाड़ लेत, बस रोज रोज के बवाल खत्म हो जात। उ दहिजरक पुतवा वैसे हइये है, नहीं तो हम बताई तो नहीं कि का हुअत बाटे, केहू के बोलब। रोज रोज हमें बोलत बाटी ना, बस ओके दिन वहीं निकाल लेत उनके हम पटक के। रहे दियो बड़की जिज्जी, उनके रोज रोज के आदत हमरे सब दोनों जनी मिलके यक्के दिन उतार लिया जाई, तब्बे मस हो जइहैं। बहुत जवन चपर चपर बोला करत ही ना कुल बतिये पहिया, तब ठीक रही। अरे भैया लोग से बताई दिया करो कि वीडियो लाइक शेयर करा करो। हाँ तो भैया लोग, वीडियो के तोहरे सब लाइक शेयर सब्सक्राइब करा करो।